कहो, हरामी लाल तुम्हारा ही नाम है? बोल बे, हरामी लाल तुम्हारा ही नाम है? हाँ साहेब, हम ही होई हरामी लाल, हमरे नाम हरामी लाल है। का भय साहेब? का भय? अरे साले, तुम इसको मार मार के जो है एम्बुलेंस में बैठा दिए हो। अस्पताल में 3 दिन से भर्ती था, आज यही आया है। काहे मारे बे इसको, क्यों मारे? अरे साहेब, का बताई दी, ये बड़े ठरकी मनई है, इतना खतरनाक आदमी है कि का बताई दी साहब, बहुत कमीना आदमी है ये। हमार मेहरारू इलेक्शन खड़ी रही और जौन है मेहरारू क हमरे पोस्टर चिपकावा रहा, गांव, मोहल्ला, टोला, मने सब जगह ही चिपकावा रहा। और ये जाए के जौन है दिवाली पहियन हमरे मेहरारू के फोटो के चुम्मा लियत है साहेब। रोज संझा सुबेरे यह काम करत रहे, जाए के फोटो चुम्मत रहे। आज यह हमरे आँखी के सामने फोटो चुम्मत मिल गए, तब का करी यन्ने साहेब? यन्ने आज वहीं पटक पटक यस मारी मारे हन कि इनके अक्किलिये जानत हुई, अक्किलिया सारा इनका ठंडाई गए हुई कि अब दूसरे के मेहरारू के फोटो चुम्मा लेब कितना बड़ी बात होत है। बहुत मारेन। अब मेहरारू हमार हुए साहेब, तो फोटो ये काहे चुम्मिहैं? और ये चुम्मिहैं तो हम इन्हें बिना मारे छोड़ब नाई साहेब, यका जान लियो। अगली बार देखें तो औरो मारब इन्हें ससुर का हम। क्यों बे, रंगीला तेरा ही नाम है ना? दूसरे के मेहरारू को फोटो चूमते हुए तुमको शर्म नहीं लगती है बे? शर्म नहीं आता है तुझको? बूढ़ होइ गयो, खोपड़ी के बार झरि गए और ऐसन करत तुम्हें शर्म नहीं लागत है? कौन जरूरत रहा तुम्हें ऐसन काम करे का, हैं? बताओ हमको। नाई साहेब, अभी हम बूढ़ ना हन, खाली हमरे खोपड़िया पहिकी बरवे झरि गए है। अभी कुलिये हमार जौन है 28-30 साल का उम्र है और आप हमें बूढ़ कहत हो। जैसे साहेब अभी हमार बिहवा नाई भय रहा और फोटोइया इनके मेहररुआ के लागल देवलिया देख लिहन तो तनी चुम लिहन, तो ई थोड़ो ना कि इन मारे हमें, मारे खत्ती हम थोड़ो ना फोटोइया चुम्मे रहे ना, ये हमें मारे ही लागे साहेब। हमार कौन गलती है साहेब? हमार मना डोल गए तो हम फोटोइया चुम लिहन, तो चुम्मे से अगर काम चल जात है तो कौन बात है? हम इन्हें चिढ़ावत उढ़ावत नाय रहन, उ तो दिवाली में फोटो लाग रहा तो हम चुम लिहन। हम इनके मेहरारू के चिढ़ावत उढ़ावत नाय रहन, ना इन्हें हम चिढ़ावत रहन, तो फोटो लाग रहा तो चुम लिहन। देख लियो साहेब, तोहरे समनवे ऐसन अश्लील हरकत करत हैं, और अब्बे खुदा ना खास्ता अब्बे हमरे पित्त कोप लाग गए, तो अब्बे तोहरे समनवे इन्हें कचरब, और अब्बे जौन बरवा बचा इनके ससुरो के उहो झरि जाई। अब्बे हमार मुड़बे खराब है साहेब, इन्हें कचर कचर मारब, इनके लिदिया निकाल लेब हम। हम इनके कत्ल कर देब, भले 2-4 साल हम जेल में रही साहेब, इन्हें समझाए दो, नहीं तो अब्बे यहीं इनके हम गटई काट लेब ससुर के। का समझाए दिया ने? तू बेवकूफ हो, चूतिया आदमी हो एकदम। जब तुहें फोटोइये लगावे के रहा, तो दिवाली पर ऊपर ऊपर लगाए होते हो कि जौन है तहाँ केहू पहुँच ना पावे, केहू चुम्मा ना ले पावे, और ससुर तू अपने गलती कई के अपने जौन है बड़बचर बनत हो। 5-6 फुट के ऊपर लगाए होते हो ताकि केहू चुम्मा ना ले पावे। अब मैं कहाँ तक रखाऊं कि तुम्हारे फोटो का कोई चुम्मा ले? ज्यादा बतकही मत करो, नहीं तो उठा के जेल में डाल दूंगा, हालत खराब हो जाएगी, पड़े पड़े सड़ जाओगे जेल में। और सुनो हे हरामी लाल, तुम्हारा ब्याह नहीं हुआ है तो तुम ससुर जो है दूसरे मेहरारू का जो है फोटो का चुम्मा लोगे? इतने हरामखोर आदमी हो गए हो। समय रहते हुए ससुर सुधर जाओ तुम, नहीं तो मार के अभी तुम्हारा सारा बार अभी नीचे गिरा देंगे और साले औकात में आ जाओगे, तुम्हारा ब्याह होने लायक कहीं नहीं छोड़ेंगे हम। इतनी उम्र होइ गए और ब्याह नाई भय तो ये ससुर जो है दूसरे के मेहरारू फोटो उठाए के चुम लिए। हरामखोर नीच, पता नहीं कहाँ से आए जाते हैं सुबेरे सुबेरे, मूड खराब करे। भाग, भाग यहाँ से, भाग। बिना मतलब के बवाल करते हो हमारे इलाके में। अगर हमारे इलाके में कहीं तुम लोग बवाल करते मिल गए तो इतना मार देंगे तुम लोगों का कि हालत पंचर हो जाएगा। हरामखोर लोग, चले जाओ यहाँ से, बस इतने में तुम्हारी लोग भलाई है। साहेब, ऐसन है कि हमरे अम्मा बप्पा तो मर गए हैं, बिहवा करावे वाला केहू है नहीं, तो कहूँ जुगाड़ लगाए के हमार बिहवा कराए देते तो जौन है ई कुल बवाल हम छोड़ दी, सुधर जाए। जौन है कौनो जुगाड़ लगाए दो साहेब कि हमार बिहवा होइ जाए। अब हमहीं अकेला हन जो कैसे बियाह कैली, कौनो जुगाड़ हुए तो करवाए देते तो यह बवाल से हम छुट्टी ले ली साहेब। यही के नाते साहेब मन बुतावे खत्ती चुम्मा उम्मा लइ लीथन फोटो के, तो कहूँ बिहवा हमार कराए देतो तो बड़ी उपकार होत साहेब। हिम्मत तो देखो ससुरे की, भाग जाओ ससुर के नाती, नहीं यहाँ से बहुत मार मारेंगे। थाने में आके जो है शादी की बात कर रहे हो, ससुराल भेज देंगे, जिंदगी भर निकल नहीं पाओगे साले। भाग जाओ यहाँ से घर, भाग, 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 भाग हरामखोर।